अरे दादा रे दादा, लाओ अपने पड़ोसन के लगे फोन लगाई। जाई खेते से टमाटर तूड़ लाई। अरे हाँ पड़ोसन, अरे हम कहा तुहें कलिहाँ बजरिया लइ गए रहने, लेकिन चाउमीनिया तुहें नहीं खवाई पाएने, तू गुस्साई गई है। आज अपने मेहररुआ के बेगी मा से कड़ा कड़ा 100 वाली नोट चोराए के लइके आवा हन, सही में चोराए के लइके आवा हन। एकदम कड़ी कड़ी नोट यह एकदम। और चलो तुहें चौराहा पे चाउमीन खवाए लाई। हाँ, हाँ, ठीक है, तुरंत हरवो खरीद देबे। हाँ, आओ वही पंडित जी के पेड़े के तरे मिलो, वही कहीं निकरा जाए खेते खेते आए। हाँ, आओ, अब लइ जाई अपने पड़ोसन का चाउमीन खवाई। हमार पड़ोसन बहुत नीक बाटिन, हमरे मेहररुआ से लाख गुना अच्छी, बहुत हमका मुहाती। ये का हैजा काटे के देखो, हमरे ता कुछ मांगित त कबो पैसे नाहीं रहत। अब पड़ोसन का लइ जात हैं चाउमीन खवावे, ओकरे ता हार लिए। तोहार बताई थी हैजा कटऊ। तू पड़ोसन का लइ जाबो? जाई तिहन पहले पड़ोसन का हाथ गोड़ तूरब, आ तुहका त हम बाद में देखब। डंडा लइ ली एक ठौरे। पता नहीं कतनी बेर पड़ोसन लगाए दिहिन, कहिन तब हम तुरंत आइत हन, अबहीं नाय दखानिन। यह खड़ा है हैजा कटऊ। अरे आशिक बना है, चश्मा लगाए हैं, भगवती काटू बा, बताई तोहार हम। पड़ोसन? आ गया तू? अरे बहुत देर लगाए दिहू तू। लेकिन हमें संभार नाय पावत है, अब हम गिर जाए तो। अरे अब हम तुम्हें संभारी, तू हमें संभारो। बहुत देर लगाए दिहू लेकिन। हे सुना। हाँ? ओ पैसवा जौन अपने मेहररुआ से चोराइ के लेके आवा रहे, उ रखे बाटे कि ना? अरे एकदम 100 वाली कड़ी कड़ी नोट तोहरे ताए जौन है, अपने मेहररुआ के वही बेगी मा से चोराए ने। हाँ। अब्बे तुहें चाउमीन, बर्गर सब खउबे। औ हेरे तो पैसवा? ओका तू टेंशन ना लियो। अहे सुना। हाँ? उ जौन बा का कहत ही ना, हरवा जौन कहत रहा। हरवा? हाँ। बात ई है ना, चलो बजरिया तुहें चाउमीनिया खवाए लाई। हाँ। और हरवा तुहें संझा के दे देबे। लेकिन एक बात बताओ, हाँ। तू आज घूंघट काहे काढ़ के आई हो? ओ घूंघट काढ़े ही ना। हाँ। कि हम कहन कि जाबे तो घूंघट बाद में उठौबे, और ई सरप्राइज आए हमारी घूंघट। अच्छा, अच्छा, तो मतलब हमें उठावे पड़े घूंघटवा? हाँ। अरे सामनवा आओ, सामनवा आओ। लेकिन ये डंडवा काहे लेहे हो? अरे तू डंडवा से काहे घबराता हो? अरे आवत रहन ना, वो तमाम कुकुरे हमें गाँव में खदेर ले रहे। हाँ। तो हमें डंडा उठावे के पड़ा और एकर रास्ता में हम भुलाए गए बहवाइन का, ऐसे लेहे हन बस, और कोनो बात ना है ना। अच्छा, अच्छा, काहे से हम डंडा से बहुत डराई थे ना, वैसे कुकुरो बहुत अफराद बाटे। हाँ, वही तो जान। अच्छा हे, देर ना करा, लेकिन चला। लेकिन मुहवा देखाओ, तू घुंघुटवा काहे काढ़े हव आज? घुंघुटवा? हाँ, अरे आपन रूपवा तनी देखाउतू, एकदम पूरा भूचाल मची है देहिया में हमरे। हाँ, भूचाल तो मचबे करे। घूंघट में केहू आवा रहे तो ओका देखे बदे भूचाल मचा था, ऐसा हुआ था। एकदम पूरा एकदम अंदरा में एकदम पता नहीं कौनी मेर ऐसे कूदत है दिला उला। उठाई? हाँ, हाँ, जल्दी देखाओ तोहार रूपवा, हम देखी एकदम तसल्ली मिले हमें। इज्जत, अरे, पड़ोसन का लइके जाबी चाउमीन खवावे, पड़ोसन का। अपन मेहरारू इतनी सुंदर, वहका कब्बो ना कुछ मांगे पे लइके आए होइहैं। अब पड़ोसन के भगवती काटू लइ जाता है चाउमीन खवावे हार को। अरे, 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 पैसा चोरा के अरे। समझ आ रहे हैं जैसे हीरो बने जात हैं। दैया रे दैया, तू का सुनत रहे हो? अरे जात रहन टमाटर तूरे। वही कोयर कटवा के लगा बैठ के जौन पकर पकर किहा ना, हम सब सुनत रहेन। तसला धइ के तोरे पीछे हम निकल लेहन। कम मजा चखा दिया तहूँ का हम। दादा, कहाँ जाबू भाग के? जा, चला घर तोहर बताई, चला।